ओ से ओखली, औ से औरत। भाग सारे, औ से औरत ना, औ से मेहरारू होला। अच्छा हे मंगरू, एक दिन हमरो बियाह होई ने? हाँ, काहे ना होई? अच्छा हे चिथरू, हम तब तोरे बियाह में दौड़ दौड़ खूब मिठाई और पैसा लूटब ने। हट लला, हमहू बीनब। भाग सारे, तै दुल्हा रहबे रे, पैसा वैसा ना बीने, नहीं बड़की फुआ गुस्सा जइहैं, मट मंगरो ना बैठिहैं। हाँ त दुल्हवन रहब, दुल्हवन रहब, बकिन त हमरे में बियाहे मन के आधा पैसा हमहू दे दिहे। हाँ चल ठीक है। अच्छा हे चिथरू, जब तोर बियाह होई त हमें अपने बरात में लिया चलबे कि ना? हाँ लिया चलब, बकिन तो नया नया नरखा पहिन के चलबे तब। हाँ ठीक है, हम अपने बाबू से कह के दुई थैली वाला नयकर सिलवाई। हे मंगरू, हाँ? हमने तोर सेटिंग अपने सहुआइनिया से कराए देब। बस, सही के? हाँ, ते पटाई ली। हाँ, जब तोके दहेज में खियावई है।